कि लगाई देता चोलिया के हुक राजा जी, लगाई देता चोलिया में हुक राजा जी। ए बुढ़ऊ, ए, ए बुढ़ऊ ना। का? है जगह रे। का तोरा लाज शरम बा कि नाहीं बताओ? बिटिया पतोह अगर जंगले बंगले से अइहैं जइहैं ते सुंघबे? अरे बुढ़ाई के लाज करे ना, इतना बद्धी तोर छाटी जाए ना, तोरे गांड़ी पर के एक बोतला न रहे। ई धरती पे हमार बद्धी के छाटे? कहत ही ऊपर से नीचे तक एकदम मारे हा, गमकाए के धई दे हा। ए, हमार बात सुना। हाँ। होश में हो जा, नाहीं तो जानता है ना, अबे साले। कौनी मेल बा, तोरे गांड़ी में डंडा डाई दिए, गांड़ी में हागू न पउबा। गांड़ी में डंडा डाई दे? हाँ। त ठीक ही बा, दुई चार दिन ना हगब। हाँ, तो ठीक है, ना हगबा ना। हाँ। रुका भाई, अपने भतार के फोन के बुलाओ। अरे का भतार, कौनो तहार, हाँ, पुलिस डीएम बा? डीएम नाहीं, हाँ। एसडीएम के बाप है वो। एसडीएम के बाप का? हाँ। का कौनो मंत्री विधायक बा? मंत्री विधायक है, ये है। का मंत्री विधायक बा? एक ताई सटा त सारा तहार गाड़ी में अच्छा, ठीक है, कहा थे बुढ़ऊ समझ जा। हाँ। ना हमारे भतारे सच्चाई जान जाबा ना, मूड़े से लेके गोड़े तक पसीना आई जाए। ऐसन कवन करतूत करे बा तहार भतार, जौन का कहूँ गुंडा माफिया बा का हो? हम बता हमसे बड़ा रंगदार के बा? अच्छा, हमारे भतार से मिलबा? हाँ, मिलाइ दे तू त। तो ठीक है, आ जाए कल तू ही बगिया में, हम तोका अपने भतारे से मिलाई दे। मिलाई देबू पक्का? हाँ, पक्का। आ ना मिलाऊ त? अगर ना मिलाऊ तो तोरे साथे चली चलब। चलबू कि ही बसवारी मिलबू? हाँ, बसवारी में मिले। पक्का? हाँ। अगर ना मिलाऊ? हाँ, मिला दे पक्की। जा। लेकिन एक चीज बा। हाँ। एक ही चुम्मा दे जा फिर। चुम्मा? हाँ। चुम्मा ना। ये साला कर क्या रहा है यहाँ पे? गाड़ू चुम्मा ले बा, भगवती गाड़ू। काहे मारत है? शरम ना, तोका चार बोझ चैला चाही। ए का कहत, तू चला जाए भगवान के लगे। का भगवान के लगे जाई? हाँ, बिना गंगा नहाए भगवान ना। ठीक है, फिर काल आ जाए, तोका गंगा नहा देबे। चल। उसके बाद करा जी। अरे सुना, काहे खिसियात या हो? तनी बहिया में बहिया धई के तनी मरोरा दहिया के। इतनी नीक, इतना चिक्कन मेहरारू रही, ई केकर मेहरारू होइ सकत है? काहे हमका धमकी देत रही? लागत है कौनो अधिकारी के मेहरारू का, लेकिन अधिकारी के मेहरारू हो त जंगल में काहे टहरत? इहउ बात सही कहत हा, लेकिन जाए द्या, फिर अगर ये कभौ मिलही न, तिनका धई रगड़ब की हम। भौजी हमसे हँस बोले बतियावे के पड़ी, दिल देवरो संग तोहके लगावे के पड़ी। का बताई सारे के, सुबेरे सुबेरे बबुओ निकल लिए, पता न कौने आमे में लहिए। हाँ, चल तही कह देब जा, तबले तू जा घरे खाना पीना खा, हम रखावत ही। सारे ऐसा गाड़े के ना मर जात तब। का हो भौजी? अरे का बताई, एकनी बुढ़वा बाटई यही बगिया में, आ हम ओहरिया से आवत रहे, हैजा गाड़ा छेड़त बा, कहत बा, "क्या खुशबू है, क्या मस्ती है", अंड बंड होई बोलत है। बतावा, इनका महारानी गाड़ू चार बोझ चैले चाही। आए चला जा फाफा माओ, वहीं रखावा। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? चिन्हात नाई बाटे। एकरे घर में पतोह बिटिया नाई है का महारानी गाड़े के? कहो भौजी। हाँ। अच्छा ई बतावा, कैसन के रहन? आए कैसे के रहन, मोट के रहन भाई से, हैजा गाड़ा। अरे सरवा। मन कहत रहन ऐसे में कुछ रही इनका ना, कि इनका जवानी सब पानी में हो जाए। बतावा, बुढ़ाई दान के जवानी चढ़ी बाटे। अरे भौजी, जाए दे, जानती है, आज बाद ना बगिया माऊ जिन, जानती है, बहुत गुंडा माल। बगिया में गुंडा न वाली ना है बे, हमार भतारे जानते ना है। अब बताए देब ना तो गाड़ी मन के मोट के बांस डाई दे, चार दिन हगियो न पाई हैं। अरे बतिया सही कहत है, हमहू पता बाटे, लेकिन जानती है, अकेले हैं बगिया मावा जिन करा करा। आए अकेले मनई पेट पिराए और कुछ होए, इंसान बगिया नहीं आए तो और कहाँ जाई? अच्छा चला। आए बुढ़ाई गए, इनका सोचे चाहे बिटिया आहिन, पतोह आहिन, कैसे आवत यहाँ, कैसे जात यहाँ, ऐसे करे चाहे। अरे बुढ़ाई गा हा, तोरे जवानी ना चढ़ी बा, अब तहार जवानी ढल चुकी बाटे। अब चार बोझ चैला चाही, बस। अरे चला ठीक है, जा चिल्ला जिन, अब जा। चला अब कान का है जगाड़ू, दोबारा अगर हमका ऐसे करे ना, तो हम इनके नोटवा धर के लात हुसुक दे मर जाई हैं। अरे भौजी का बताई। नहीं, इनका महारानी अरे बाप रे, कतहुँ ई बाबू त ना रहेन। ई तो कहत यह मोट के लंबा के रहा और सूंघत सांघत रहा। चल तही देखी थे। लाइट बढ़ला परेशानी, चोली साया से चुआता पानी, कि भरी जाता ढोढ़ी, कि भरी जाता ढोढ़ी मोर का हो बाबू? पसीना से। कस बे? बुढ़ा गया, एक पैसा के बुद्धि ना होए तोहरे। अरे का भवा? का भवा? चोली साया निहारत ई तहर कौनो सहूर आटे? अरे सारे, ई उमर में का भजन गाई है? राम राम भाइयों। गावे लायक लगता है यहाँ तू। अरे ससुर, ई उमर में हमसे भजन फजन न गवाए, जानत हा जवानी में जब छिनराई कई आए तो बुढ़ाए में हमसे यही होए। हम्मे तो लागत बा वैसन, लेकिन एक बात ये तोसे एक ही बात पूछी। का? अरे कहत ही इधर ये कौनो मेहरारू आ रही? अरे बेखी रही चिक्कन चिक्कन। हाँ, एकदम पता ना कौन सेंट मारे रही, नीचे से ऊपरा तक ओका सूंघत चले हम जानत रहे तीन होबे, लेकिन ओकरे सामने हम कहि ना पाए। न जात ना, FIR कइ देत, फिर फंस जाते, का करित हम? जौन छेड़ी बोकड़ी देखत, उहो ना देखे पउते। का बे, FIR का होत है? FIR का होत? अरे, टंग चला जाता थाना में, जेल से बेल ना होबे। जेल से बेल ना होए? और का? सारे अगर जेल में चला जाइत ने, का तीन जेल में सुंदर सुंदर मेहरारू मिलत ही। सुंदर तहार जानत ही हम जौने कितक मनई है, अगर ना उहे चाहे होत ना, तो कब तक भेजवा दिन होत पुलिस के, ओके आदमी पुलिस हाटे। अरे ससुर, पुलिस हो चाहे दरोगा, एक काम कर, हाँ, तै जा आमे के नीचे, हम यहाँ वैसे छाहत रहे, ठीक बा? छाहत जा, आमे के नीचे आम रखाओ। हाँ, जात तो है खाई आवत है, जा। जात है राजू, पहले बतिया ना सुन लेबे। ज्ञान बतावत या तू हमका, ज्ञान पेलत या हमें सामने? ज्ञान ना पेलत ही, कहत ही। हैं? हम जानत रहे तुहिन है, तुहिन एक अलग बाटे, और बगिया हमरे आटे, लेकिन हम ओसी बताए ना, चिल्लाता है बहुत। ठीक है बेटवा, लेकिन कुछ कहे कि बतावा, ई हमरे बेटवा शिकायत कइ दिहेस। चला, अब की बार तू मिला, कहले खाई लेई, पहिले परई, कैसे कहा तो पेट में परई चारा, त कूदई लागे बेचारा। ई बुढ़वा दहिनाती, एकर इतनी बड़ी मजाल कि हमका छेड़ देस। हम बतावा, बगिया में जात ही, जवन नाई तवन होई जात हमरे साथे। का हो बरबराती है? का ना बरबराई, तोरे पुलिस भय ना पुलिस भय, कौन मतलब बा? का बात है, पहले एक लोटा पानी लाओ, बताई। पानी ना तोका दाना दे देबी, बतावा। हाँ। पुलिस होई गया, हाँ। सब कुछ होई गया, बाकी हम तहार मेहरारू होई गए। हाँ। आ हमका, हमरे साथे का होई, का ना, तोरे पुलिस भय से का मतलब बा? कौनो मतलब नहीं बा। के या का कहत बा तोका? के या का कहत बा? बताई दे तो करबा का तू ओका? काहे न करबे? अब बतावा, हमरे मनई परानी का, हमरी मेहरारू क्यों मजाल हाथ छेड़ दे? छेड़ का? गए रहे बगिया में। हाँ। एकनी बुढ़वा रहनी, उहे जगह नीचे से ऊपर तक का सूंघत रहन, कहत रहन, "कवन परफ्यूम मार के आई है?" बतावा, महारानी गढ़ हमका बुढ़वा छेड़ दे। उ बुढ़वा के चिन्हत हूँ? और का, मोट के बाटे, वही बगीवा में, लम्मा के बाटे, भैंसा एस। अच्छा। हाय जगाड़े। कब तक तोका पानी दाना ना देब, जब तक उ बुढ़वा के जाए चड्ढे न उतार के लेके आउबा। अरे, एक लोटा पनिया दे दे, पियास लागबे, ओकरे बाद जाती सारे। नाही, पानी दाना कहे ना देब, कब तक, जब तक ओकर चड्ढी उतार के लेके हमरे लगे आउबा ना। चल ठीक है, फिर जाई। हाँ, जाओ, कहा जगाड़े सबक सिखाई, लेकिन कहा हमार जाइए। हलकिया सुखान बा। हाँ, तो तोहार सुखान है, ठीक है, हमहू ऐसे छटपटाई चली आए, हमारी इज्जत बतावा उ लई ले। चल ठीक है। अगर गाँव में नहीं देखे होते तो का कहते, पुलिसवा मेहरारुआ बतावा, हे बुढ़ौना मजा लूट लेत बा। रुका, इनका चुतरे बकोला एक तो रहे ना। का तू चुतरे बकोला छाड़ देबा? जाबा भाई, दे देखाए लगबा, बुढ़ापा बाटे, जाई दे, हे ही बा, हो बा। कुछ न मानब, अब हमारे इज्जत गई बा। हाँ, देखत ही ना, जब तक चड्ढी न उतार के लेके आउबा महारानी गाड़े के ना, ना पानी का तो का हम खटिया पे ना बैठे दे, बैठ गया भाई, अब बैठे ही ना दे भाई। बतावा ले, हमरे पुलिस भाई का मतलब है, जब हमरे मेहरारू के लोग छेड़ देइहैं, का मतलब निकरत बाटे? आज मिल जाता ना, 20 सन लाठी मारब, चुतरे बकोला एक रोम रोम भाइयों। ओकरी बाद कहे बा हमार मलकिनिया चड्ढी उतार लेके आए, इनका नंगा के छोड़ब, चड्ढी लेके जाब हम। जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता था। ए लड़के, उठ। का साहेब? हियाँ का करत है? हियाँ का करत है? उहे पक्का आम, उहे रखावत ही। पक्का आम रखावत है? हाँ। वो एक बुड्ढा रहता है यहाँ, कहाँ है वो? ओ बाबू हमरे हाँ। बियाह करवइया है का? अरे सारे अबे बिगड़ब बियाह। साला हमारी औरत को छेड़ दिया, यहाँ पे आई थी बाहर। छेड़ दी ना, हाँ? हाँ। अरे साहेब, झूठ जिन बोला, जौन बात हो सही से बतावा। झूठ बोलता ही? का बा बतावा? हमारी औरत यहाँ आई थी, उसको छेड़ दिया है। अरे साहेब, का बताई तोसी, वही आज हरामी ना होए, जब से हम 5 साल के भए ना, तब से जानत ही वो कितना रद्दी यहाँ। ओनही ना, हमरे भौजी जोन ना बाटी, हाँ। बतावन नहीं, नहीं यार, यहीं 1 साल बीता रहा, 12 बजे रात को उनके कमरा में जाके छेड़ देनी, कौनो बात आटे? अरे तो जेका छेड़े है ना, गड़िया में इतना डाल दे रुलवा। अरे साहेब, पहले माँ बात सुना, उहे उतना ना, बाप बहन ही की वजह से हम उनका ये बुराई ना करे चाहत ही ना, और ना ये बहुत बड़ा रद्दी आदमी है, यही की वजह, उन्हीं की वजह से ना हमार बियाह ना होत बाटे। कौनो लड़की वाले आइ देखत हैं, हियाँ से हाँ हाँ कह जइहें, गाँव में जौन विरोधी ना रहते हैं, हुआँ से फोन करिहें, लड़कियों सही ना है, लड़कियों से ज्यादा ओके बापो हराम। हुआँ से फोन आए, अरे लड़कियों सही ना है ना, नहीं क्या देते, यही की वजह से माऊ झंड है, घूमत है रणुआ। तो उनका बुलाओ जल्दी। बुलाई? बुलाओ, करी बात बतावत ही उनका, इतना मारब ना, मारब मार गाड़ी बकला सब उतेर लेब हम। अरे साहेब का बताई, हम जाए ना सकी, जा हुई घर दुआरो बैठे हुई, जा हेर ले। अरे घर दुआर बैठा है, चल देखाओ घर, चल, चल देखाओ, चल। अरे साहेब, रहा देते, तू मारत हा, जा हूँ घर होइहे होए। ठीक बा, हम जात ही। ठीक बाटे। आज उनके चुतरे बकोले को रहे ना, एको जने शिकायत कौनो के यहाँ कहूँ ना, तो ठीक कौन खाए। अरे साहेब, कहाँ शिकायत करब, जा तू घर होइहे। देखा, अब चपइया ऐसे ना है, इहे तना ना इंस्पेक्टर के मेहरारू के छेड़े है, ऐसन चपान चापे ना यादव करिहे सरऊ। एक्के दुई लड़की जौन गरीब रही, उनका छेड़े के ना, तो जौने जौने मनई से पंगा लेते हैं, हमें काव करे के बा। चलती बगिये रखा, संझे के जाब खाए पिए के समय बस। ए बुड्ढा, हट। का बा साहब, कैसे हमरे गली चले आज? क्या, कौन सी गलती किया है? अरे गलती अबे साले। साहब, हमका नहीं पता बा कौनो गलती करे का बा। बताओ, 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 सही बताओ। अरे साहब, बताओ क्या? हमारी औरत छेड़े है। तोहार बगिया में, बगिया में। बगिया में? उ तोहार औरत है साहब? हाँ, हमार औरत है। लेकिन बड़ी नीक यहाँ है। अरे साहब, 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 अरे साहब, साहब, लागत है साहब। लागत बा तो गलती ना के, हाँ? हाँ, साहब, गलती होइ गई। चल सारे थाने। हाँ, थाने चली आई साहब, नाहीं तो पूरा गांव समाज थूके हमरे ऊपर। सारे गलती करबे, अरे थूके ना। साहब, ना करब गलती, ना करब, आज के बाद गलती। कान पकड़ ऊपर चली। साहब, ना करब गलती, ना करब साहब। उधर चड्ढी साले। चड्ढी का है बिना साहब, इज्जत चली जाए हमार। इज्जत जाए, अरे, तब ना जाने इज्जत लेते ही। का करबा साहब, चड्ढी पहिनबे का? चड्ढिए करबे का साहब, बतउबे? हमार मालकिन मांगे बा। तोहार मालकिन मांगे यहाँ? कहबा उसकी चड्ढी उतरवा के लाओ। इतना पसंद आएगी हमार चड्ढी? फिर सारे चड्ढी। अरे साहब, लागत है साहब, लागत। जा जल्दी, उतार, उतार। ले उतार। इज्जत चली जाए साहब। इज्जत की डालू गांड में। अरे साहब, गांड में जिन डावा साहब, डाल देबा त लात की मर जाब हम तो। मरिया चाहे जी जा, दूसरे के बहन बिटिया छेड़े में ना मरते हैं। कहते साहब, दूसरे चड्ढी दे दे। नहीं, नहीं। हाँ। उतार साले। ये चड्ढी उतारी साहब। उतार साले। साहब, इज्जत चली जाए। इज्जत जा, चाहे भाड़ में जा साले। साहब, धोतिया ना ले, एक धोतिया पहन ले। उतार साले, जल्दी। अरे साहब, इतनी बड़ी सजा साहब की, नंगा कइ देबे हमका। नंगा ना, नंगा टांग दे साले अभी। अरे साहब। अरे तुम जानते नहीं हो हम। हमका पता ना रहा तोहार मेहरारू, ना छेड़ित काहे बरे हम। अच्छा, अच्छा, आम आदमी के मेहरारू छेड़ दे, कोनो मतलबे ना है। साहब, कांड तो बहुत करे जीवन में, लेकिन कभू पकड़ाने ना। अरे, अब पकड़ाबे? अरे साहब, कर डाली जल्दी। ला साहब, लई जा। लेकिन चड्ढिया साहब गंधाता बा दुई दिन से। ला। आज के रोम रोम भाइयों। क्या सारे ना? गड़िया में डाल सीधा कह दिया भाई। नहीं साहब, और निमी उल्टा के टांग के मारब साले। हम घर ही छोड़ के चला जाता ही साहब आज के बाद। ए, हाँ। उठबू? का बा? बेइज्जती करावत यहाँ ना। कैसे बेइज्जती, बेइज्जती? अरे कहत बा चड्ढिया का हमार उनका पसंद बा, ले पसंद बा। हमका ओकर चड्ढिया नाय पसंद बा। हाँ। ओ ऐसे हमार बेइज्जती करे से रोम रोम भाइयों। ओकर बेइज्जती भई। अच्छा। हमका का कहथिन, बेइज्जत के संती बेइज्जत चाही। अब समझे हम। हाँ। हम जानी कहत रहा, उहे कहत रहा। काहे के हमार चड्ढिया ना, हाँ। तोरे एक्कै चड्ढी बा, एका तू अब इस्तेमाल कइ जावा। कहत रहा सार गंधात ब्याई। सूंघ के बतावे के बा। हट, हम सूंघब ना। तै सूंघ। हमहू ना सूंघब। जब पानी, अब तो लगबे पानी दाना को। हाँ, जा तो पानी लेके आए। जल्दी लेके। तू तो हमेशा पियासा ही रहा था, पता नहीं का खाए के आई है। कब से पियासा रहे, पठाई दो हुआ, दम टूटे पाए बे। हाँ, तो जब चड्ढी उतारत रहा, मुँह मारा रहन हुआ, पी ले होते। मैं अरे सहूर न होए बोले तो। हाँ। ये आम आदमी समझत क्या? एक बार बताई दे, पुलिस दरोगा बहुत छिनरा होत हिन। हमका तो लागत है तू छिनरई अपनावत है। कब तोका छोड़ कहूँ गए होन तई? अरे का पता दे रहा, इतना 10-10 दिन, 15-15 दिन के बाद आवत हमरे लगे। अब का जानी तू का करत है, का नहीं करत है। थाने में बहुत लौंडी आवत हिन, बहुत मेहरारू आवत हिन। पता ना केकरे ऊपर तोहार नजर घूम तोरे शंका के भूत चढ़ा बा, भाग पानी लेकर जल्दी। हाँ, जा ते शंका था ये तो लागत बा उहे डंडा तो हमके इस्तेमाल करे पड़े। ता वाले कहूँ जरा मरा आवत, पहले इनका काम करा, पानी दाना बाद में मिलत है के। दोहाई भगवान की।